भैया, बाहर आओ तो, सार बहुत अकचुआए हैं। हाँ, इनको सार बाजा बंद कराओ। का सरऊ बनऊ, लौंडू का भाई बता रहे हैं। ससुर दास भानुआ लौंडा, जब देखो ससुर दुपहरिया में गाना बजावत है। जानत हमरे बप्पा हार्ट के मरीज है, मर जाइए कहूँ। साले बाहर निकर, निकर सारे। जब देखो जब ससुर दुपहरिया में गाना बजाए रहत है, जानत हमरे बप्पा हार्ट के मरीज हैं। का रे सारे, दुपहरिया में गाना काहे बजाए रे? हमार बाजा, हम ना बजाए तो काहे कोई बजाए? ससुर दुपहरिया में भी काहे बजाओ? अरे हम हमरे बप्पा जानो तो दुपहरिया में काहे? हार्ट के मरीज। जाओ, हम बजेबे गाना। जाओ, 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 लाइट बहुत बढ़ रहा है तुम्हार, बहुत हो रहा है। जाओ, हम बजेबे बाजा। हमारा है, हम बजेबे, जाओ। ये भागो, ये जाओ। ससुर हमका धक्का मारत हो, तुम्हारी ऐसी तैसी मारो, तुमका बताई थे। बप्पा ई भनुआ के लौंडा सार बहुत हरामी, हमका मारत है। कटवा दे, बाजा कटवा दे, जल्दी से कटवा, डराओ ना सारे का, जल्दी से कटवा बाजा। सही बता, अब ससुर के लाइटें कटवा दी। रुको, मोबाइल ले आई, फोन कहाँ है मोबाइल हमार? जल्दी से कटवाओ, वादा पानी नहीं। मोबाइल ले आई। इनका सरऊ भनुआ के लौंडू बताई थे अब्बे। सरऊ हमका मारिन है, इनके लाइटें न कटवा दिन तो बताइए अब। अब बजावे दुपहरिया में बाजा, बप्पा कसम खा रही, जौन मारिन है हमका ना, इनके लाइट कटवा दिन तो बताइए। चाहे जौन पैसा लागे। हाँ, अब्बे बता रही, अब्बे साहब से बात करके अब्बे इनके लाइट कटवा दे रहे हैं। देर न करो। साहब के नंबरवा बस जाए रहा, जाए रहा कॉल। हेलो। हाँ, हेलो साहेब, आप लाइटमैन बोलत हो? हाँ। बस साहेब, हियाँ टीकर में चले आओ, हियाँ पड़ोसी मोहल्ला में, बस हियाँ आ जाओ। ठीक है, अरे उनका कुछ चार्ज लागे भैया? अरे जितना लगी सब दीन जी, बप्पा चार्ज महंगा बताओ। हाँ, तो लगाओ, पैसा चाहे जौन लगे। पैसा चाहे जौन लागे। हाँ, अरे पप्पा, हाँ, वहू मांगत हैं। बहुत देंगे हम। वहू दीन जाई तुमका, आओ, आओ। लेट कटवाओ फट से। ठीक है, 5 मिनट में आ जाओ। हाँ, जल्दी आओ। ठीक है, आओ। आओ साहेब, जल्दी आओ साहेब, बहुत अकताए गए हैं पड़ोसी से अपने। जल्दी आओ। ठीक। अब बप्पा लाइटमैन आवत है साहेब, अब्बे ससुर के लाइट कटवा दी। हम अब्बे मिलके आई थे, आई थे अब्बे। अरे साहेब, रुको, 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 रुको। बस साहेब, एकदम शांति से गाड़ी चुप्पे से खड़ी आई जो। इधर ही आओ, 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 जल्दी आओ, जल्दी आओ। अरे साहेब, चिल्लाओ ना, ससुर जाग जइहें अब्बे। यही लइटिया काटे के एकदम चुप्पे से फट से चढ़ जाओ और जितना तुमका चाहिए खंभा के जुगाड़ सब कर दीबे, एकदम टनटना हुआ एकदम। ठीक, ठीक, ठीक। फट से खड़ जाओ। ससुर है नहीं, जल्दी चलो। होई गवा ना? कट गया लाइट। बस ससुर, अब बजावे ससुर दुपहरिया में बाजा। ई लाइटिया चली गई यार, बहुत गर्मी है, बहुत गर्मी है, बहुत गर्मी लागत है यार। इतनी ऊंचे पेड़ है, पत्ती नहीं हिलत है, बहुत गर्मी है। इस साल लाइटिये कटवा दिहिस, वही के सार आए। तब्बे तो वहाँ बजवे बंद होइगा सार, पंखो बंद होइगा। यही के सारे का इतना हिम्मत, अब्बे जाए तो अपने बप्पा से बताई थे। बप्पा, बप्पा, लाइनमैनवा लाइटिया फिर काट दे। कहूँ ना है, भोसड़ी वाला है। यही, यही। चल। इसको तो भोसड़ी वाला लाइट काट दी। आप साले के हम धान लगाए के आइन है, तो मारे पसीना के गइन भीज हम। लइटिया सार काट दिन, माना नहीं, उनके अब आज छत पर लात धक के करना हुमुक दिहन, तो हमारा भानु नाम नहीं अच्छा। उनका मना किया कि हमार बप्पा बहुत मरी है, लाठी से मरी। अरे, जब बराबर हम बिल जमा करे, सब कुछ करे, तो लाइट साला कैसे काट दे यार? तुम घर का चलो, हम साहब से मिलके आई थे, ठीक है? चलो। बीड़िया तो पिया है, लेकिन मजा नहीं है। चलिए, लगा दी किट्टा, तो चलिए फिर हम किटकिटा डालते भैया। बस भैया, बस अत्तेन, अत्तेन बात, अत्तेन बहुत ज्यादा हुई रहा है बालू भाई, थोड़े से पियो, नहीं तो फिर तुमका लाद के ले जाए वाले हम नहीं हैं। थोड़ी और डाल। ना भैया, बहुत ज्यादा होइगा, हमार मानो। थोड़ी। ज्यादा, बहुत ज्यादा होइगा। थोड़ी डाल दिया भाई। ए भैया, समझा करो यार, अतना ज्यादा पी लो, भौजी हमका मरी है तुमका, तुमरे छोड़ के। लतिया काट दिए हमरे गांड पे, लतिया पर जाई। यार, तू भौजी के नाम ले लिए तो एकदम उतर जात है यार, थोड़ी और डाल। थोड़ी और डार भैया। आलोक भाई मान जाओ, बहुत चर्राय के मरिहैं भौजी, कुंफू वाली ब्रूस ली की अम्मा बन जात हैं। अरे यार, और उतर गए एकदम, और डार थोड़ी से, थोड़ी से डार दे यार। यार भैया मान जाओ आलोक भाई, कितना भौजी बहुत मरिहैं, तुम बहुत पी ले हो। थोड़ी से, थोड़ी से। बस थोड़ी सी। हाँ, तो बच्ची, लेकिन गिलास नहीं है यार। यार, सरवा सार नेताने बैठा रहा का? आओ भैया यार, पी लियो तुम। बेवड़न के बीच में पता नहीं कहाँ से उनका भेज दिया। हमारा लग तो थोड़ी सी ले लो बस। भैया, आलोक भाई, तुम भौजी समहिन के लात मरवइयो गांड पिएंगे। भागो सारे, ये लोग पी पी के हमें मार देंगे। भैया, चलिए। ठीक है भैया, तुम चलो, हम चली थे। भागवा है हमको। हमका लगा सर, ज्यादा हो गई। अरे, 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 अरे।